ननद घर लुटनी, हाय दैया दैया। ननद घर लुटनी, हाय दैया दैया। सासु मांगे हरवा, जेठानी मांगे लाकिट। सासु मांगे हरवा, जेठानी मांगे लाकिट। ननद मांगे झुलनी, हाय दैया दैया। ननद मांगे झुलनी, हाय दैया दैया। ननद मांगे झुलनी, हाय दैया दैया। ननद घर लुटनी, हाय दैया दैया। भाभी, ए भाभी। का या ननद रानी, आज कॉलेज नहीं गई का? नहीं भाभी, आज कॉलेज हमका नहीं जाए का, आज हमारे कॉलेज में छुट्टी है। काहे बहिनीवा, आज कॉलेज नहीं गए हमार बहिनी? बिटिया हो, ए बिटिया। का है अम्मा, बोली हो कुछ? हे बिटिया, सतीश से कहि दियो शादी कइ लिहे, आ नहीं तो हम दूसर लड़िका देखी हेरी। अतने लड़िका लगाए गए तुम्हारे रिश्ता कइहाँ, सब नापसंद कर दिया तू, शादी ब्याह नहीं करतू है। अब कइ लिए, नहीं तो फिर तुम्हार बप्पा गुस्सात, कहत कि करे के होए तो कइ लिए। एक तो उ लव मैरिज से नाखुश है, कौनी तना हम उनका मनाएन दनाएन तुम्हारे बप्पा कइहाँ, तब कौनी तना तैयार भए। अब कहि दिया सतीश से कि अत्ते दिन होइ गए, शादी कर लिए, नहीं तो फिर हम दूसरी जगह कर द्याब, अब बिटिया बैठाए ना राखब। अउ का अत्ते दिन से सबका मनात है, सतीश का बोलाओ, अपन बातचीत करें, अगर लव मैरिज करे के है तो अपन करें, कहि दियो, अपन लइके जाए, अपने साथे रहे जाए। ई का है कि ना तो बियाह करत ही और ना तो मना करत ही, आ वैसी कहत तुम दुइ जने हम प्यार करित, ई है प्यार आए? ना तो कहूँ दूसर करत, मनई टोला मोहल्ला में सब बिटियन के बियाह होई गे, हैं, एक एक दुइ दुइ लड़का के महतारी बनी गई, अब खाली तुमहिन बैठी हो। नहीं, ये बात तो छोटका तुम एकदम सही कहत हो। हम जौनी कइती निकरित गोबर पानी लइके भैंसी हरहा चरावे, सब कउ इहै कहत कि तुम आपन नंद बैठाए, पूरे गाँव के बिटियन के बियाह होई गे। आ कइका कइका का का जवाब दई कि लव मैरिज करिहे, जौन लड़का के साथे करिहे, वो अबे करवार नहीं। ओका बिजनेस है, का जानी कब ओका बिजनेस चली, हम बिजनेस कर लिया तो करबे, तो करबे करा करा थी। ए बिट्टी, सब कहू ठीके कहा, तुम्हई दूनो भौजी ठीक कहती। सतीश का बोलाओ, आज बातचीत कइ लीन जाए, अपन कइ दिए, कइ लिए, अपन बिजनेस करा करिहे, अपन घर मा रहे, अपन करा करिहे बिजनेस के तैयारी। ठीक है भैया, भौजी होरे, अम्मा होरी, बप्पा होर, सब जने पीछे परे हो तो देखो आज फोन करके बोलाए लई। हमरे शौक नहीं लागी घर मा बैठे कइहाँ, लेकिन सतीश जी कहा थी कि बिजनेस कर लई, वही के बाद करी कहूँ सेटल होई जाई तो। बाकी जौन हमरे प्रेम पा, हमरे प्यार पइहाँ तुम पंचे शक कर रहे हो ना, तो आज प्रूफ करके दिखाई द्याबे। ऐसे झूठा प्यार नहीं करें, साल 3 साल का प्यार होइगा हमार। तो ठीक है, फोन लगा के बोलाई नहीं ले तू? हाँ भाभी, बोलाई लिया, तुमका ज्यादा परेशानी परत ना नंद से, बोलाई लिया, विदा होइ जाबे, तब तो सुकून से रही, हाँ, दुई जनी। हेलो, हेलो, हाँ सतीश जी, कहाँ हो? अरे अम्मा, बात करिहे भौजी लोग, आज घर पर आ जाओ टाइम निकाल के। अरे नहीं, बस आधा घंटा का आ जाओ, हम जानी तुम्हारे पास टाइम नहीं, बहुत बिजनेसमैन आदमी हो, लेकिन थोड़ी देर के लिए टाइम निकाल के आ जाओ, बहुत जरूरी बात करे के है। आवत ही अम्मा, अबे आधा घंटा मा आए रहे। ठीक है भौजी, अब तो तुम खुश हो? अरे हमार सतीश जी बहुत तेज दिमाग का है, कंप्यूटर की तरह उनका दिमाग चलत है। वही सोचत कि इतना हाई फाई दिमाग है, इतना पढ़े लिखे हैं, तो कौनो बड़ा बिजनेस करे के चक्कर मा है। बहुत बिजनेस पूरा दिन सोचा समझा करत ही। और का हुआ, उनके पास 1 मिनट का टेम नहीं रहता है, जबरदस्ती बोलाएं, टेम नहीं उनके पास। चलो बढ़िया, आ जाए, बातचीत कर लियो, पक्की पोड़ी कर लियो, ब्याह कर लियो, अपने घरे जाओ, वहाँ चाहे बिजनेस करें चाहे जाओ। हम खुदा चली जावे अब की बियाह करके, हमें कौनो शौक नहीं लागी रहा है। सतीश जी कहा थे कि थोड़े दिन रह लियो, सेटल हो जाए तो अपन जौन है आयो। अरे कोई है घर में? ये देखो माँ, सतीश जी आए गए हैं। सबकी नमस्ते। नमस्ते भैया, नमस्ते। अरे भैया, बैठ जाती, बात करे खे। अभी टाइम कितना हुआ? अच्छा ठीक है, जल्दी से बात करिए, मुझे ज्यादा टाइम नहीं मेरे पास। अरे भैया, बहिने घड़ी देखे लागी, इतना टेम नहीं ना, तो बियाहे के बाद कसक टेम रही तुम्हारे पास? चलो कौनो बात नहीं, जल्दी जल्दी बात कर लियो अम्मा, जौन बात करे के होए। भाई साहब, बात करे के रही, अपन जौन है अम्मा बात करिहे। ठीक है मम्मी जी, जो भी बात करना है जल्दी से बात करो, टाइम नहीं हमारे पास। अरे बच्चा, हम कही तरहन पुतवा की बियाह कर लिए तू, नहीं फिर हम दूसर लड़िका देखी, अपने बिटिया खातिर बियाह कर दई। इनके बप्पा गुस्सा थी, कहा थी कि एक तो लव मैरिज से भी बिल्कुल खिलाफ है, कौनी तना हम घर भर मनाई दीना है, तो कहा थी कि बियाह करो, पूरे गाँव के बिटियन के बियाह होई गए, बच्चा बहुत लेट, बहुत उम्र होई रही, बियाह कर लियो, अपने घरे ले जाओ राजी खुशी से अपनी बिटिया का हमारी, और अपन जौन है कि चाहे बिजनेस बड़ा करो चाहे छोटा करो, वो तुम्हारी जिम्मेदारी है। हाँ भैया, महू पंचे जैसी जाए जैसी ताना मिले कि अत्ते उम्र होई गए 25-26 साल, तुम्हार नंद बैठी। देखिए, मैं आप सबकी बात समझता हूँ, लेकिन अभी हम सेटल हैं नहीं, ऐसे कैसे ब्याह कर लें, हैं? और बस 6 महीने की बात है, रुक जाओ, बड़ा बिजनेस कर लें, उसके बाद हम करेंगे शादी। अरे नहीं भैया, 6 महीने नहीं रुक सकी तो नहीं, फिर हम दूसर लड़िका पंचे दे के बियाह शादी करी। 25-26 साल से बैठाए बैठाए सब जने सेवा पानी कर रहे हैं। जब से हमार बियाह भा, हमार आधी जौन है उम्र तो उन्हें के सेवा में नंद के निखरी गए। भैया हो, इनका बियाह हो, इनका लई जाओ। अच्छा ठीक है, मम्मी जी से मैं 2 मिनट अकेले में बात कर लूँ, उसके बाद बताता हूँ। चलो आप भी आ जाओ। अरे भैया, जौन बात बतकही करे के होए, हमहू पंचे भौजाई नहीं, कौनो परारी नाहीं, कइ लियो। मैं 2 मिनट बाहर बात करना चाहता हूँ। मम्मी जी, बाहर आइए। ऐसी कौनी बात कि हम पंचन के सामने नहीं कर सकती? अरे ठीक है अम्मा, समझाई दिया है अपन, का पता बियाह खातिर मानिन जाए। देखिए मम्मी, जो मैं कह रहा हूँ ध्यान से सुनिए। शादी तो हम कर लेंगे, लेकिन एक शर्त पे। हाँ बच्चा, बताओ कौन शर्त? मम्मी, शादी हम कर लेंगे, शादी के बाद 2 महीने तक मुझे आपके घर में घर जमाई बनकर रहना पड़ेगा। तब तो मंजूर हो तो हम रिश्ता अभी कर लेते हैं, वरना 6 महीने तक रुकना पड़ेगा भाई। अगर घर जमाई 2 महीने तक बनाना चाहती हो तो हम अभी के अभी शादी कर लेते हैं, तुरंत, कल ही। ये इसलिए कह रहे हैं, 2 महीने तक अभी हमारा बिजनेस कहीं बातचीत चल रही पार्टनरशिप में, सेटल हो जाएगा, उसके बाद हम लेकर चले जाएंगे अपनी पत्नी को, आपकी बेटी को। क्योंकि जब तक हम सेटल नहीं हुए, जब तक हमारे मम्मी पापा इनको एक्सेप्ट नहीं करेंगे, इसलिए हम कह रहे हैं। और जैसे ही हम सेटल हो जाएंगे, इनको लेकर अपने घर चले जाएंगे। अरे बेटवा, का बताई, तुम तो बड़े धर्म संकट में डार दिहो। अब का कही हमरे बेटवा पतोह घर जमाई बन के रही हो तो। काहे अम्मा, घर जमाई बन के हमार सतीश जी नहीं रह सकत ही? हमारो तो हिस्सा है ई घर में, चाहब तो बटाई ले आबे। कहू कुछ बताओ भैया भाभी, उनका जरूरत नहीं ना। बियाह होइ जाई तो जब रहे लगबे, महीने 2 महीना खाड़ के तो बात है अम्मा, मान जाओ, ओई के बाद चली जाओ अपने ससुराल, जैसे न इनका बिजनेस सेटल होइ जाई। चल ठीक है बिटिया, तोरी खातिर हम हाँ कहे दई थे। आ तो वापस बतौबे तो वह बरबराई भैया, भौजी लोग सब बरबराई हैं। देखिए मम्मी जी, किसी को बताने की जरूरत नहीं है, ना तो ससुर जी को बताइए और ना तो भाभी भैया उनको बताइए। शादी होके बाद में हम घर आ जाएंगे तो वो लोग जानेंगे। अभी बता दोगी तो शादी होने में प्रॉब्लम आ जाएगी, भैया भाभी शादी करवाने भी नहीं देंगे। चलो ठीक है बेटा, आप लोग कह रहे हो तो हम माने जा रहे हैं, बाकी जौन है कि फिर देख लिहो। हाँ, लेकिन मम्मी जी, एक बात ध्यान रखना, अभी बताना नहीं किसी को। अभी बता दोगी तो फिर शादी होना मुश्किल हो जाएगा, आपकी बेटी कुंवारी ही रह जाएगी। जान लो, हम लोग एक दूसरे से बहुत प्यार करते हैं फिर। ओ मेरे सतीश जी। चलो बिटिया, फिर अंदर चली, भाभी होरी तुम्हें मनाती हुई हैं। ठीक है, चलिए। एतनी देर होइ गई, का जानी खिचड़ी कौन पाकत है, बिटिया दमाद महतारी मई है। लिया आई तो गए तीन के तीन ही जने। बताओ तो का फैसला करे भाई सतीश जी, बियाह करिहो कि नहीं? देखो, मैं शादी करने के लिए तैयार हूँ, जल्दी से शादी की तैयारी करिए, डेट निकलवाइए, हमारे पास टाइम नहीं है, क्योंकि हमें बिजनेस पे कहीं पार्टनरशिप में बड़ी मीटिंग के लिए बाहर जाना है। फटाफट डेट निकलवाइए, जितनी जल्दी हो सके कल शादी कर दीजिए। या हुई ना सतीश जी बात, चलो फटाफट हमहू पंचे बियाह की तैयारी करी थी। कहे नहीं दीदी, छुट्टी पावा जाए विदा विदाई करके नंद से। चलो भैया मुबारक हुए, चलो हमहू पंचे छुट्टी पाई जावे नंद का विदा करके। अब तो खुश हो भाभी लोग? हाँ नंदरानी, अब खुश हैं। चलो अच्छा, मैं निकलता हूँ, मेरे को टाइम हो रहा है, फटाफट अपना जो है तैयारी करिए। ठीक है बेटा, फिर ये अपन डेट वेट काले अपन निश्चित कर लीन जाए, अपन टाइम पाए जाए फिर। जाओ, बाय। Bye darling. देखे, हम कहित रहे ना, हमार सतीश जी हमसे बहुत प्यार करत है। हे दीदी, एक बात नहीं समझ में आई, रोआवे के चाही विदाई में अपनी नंद कहिया, रोए रहे नंदोई जी। अरे चुपे रहा छोटका, का फर्क पड़त है, चाहे नंदोई रहो चाहे नंद रहो। आज से हम पंचे पाई जाबे दुई जने छुट्टी, अपन विदा होई जाए, अपन जाए अपने ससुरिया। चलो मम्मी जी, आप जाओ, अपना ख्याल रखो, ठीक है मम्मी जी, परेशान ना हुओ, हम जल्दी वापस आउबे। ठीक है बा बेटा, अब हम जा रहे हैं। अच्छा बहन जी, हमका इजाजत दियो, चले दियो। ठीक है समधिन जी, जाओ। अरे अरे, समधिन जी तो चली गई, अपनी बहुरिया का तो लई नहीं गई। अच्छा चलो ठीक है, हमहू सब जने अपने अपने घरे चला जाए, गाड़ी निकालो, अपन गेस्ट हाउस बुक रहा, अपन होई गवा है, अपन इनके पैसा गेस्ट हाउस वालेन के दे दीन जाए और चला जाए अपने घरे। अरे ठीक सतीश जी, आप परेशान काहे हो रहे, जल्दी मम्मी के पास पहुंचा जाई। चल अभी हमहू पंचे चला जाए, और फिर नंद अपनी गाड़ी से अपने ससुरे जाबे करी, हमहू पंचे चला जाए अपन जौन है के घरे। हाँ चला दीदी। चलो बहिनीवा, हमहू जाए रहन, फिर जात जाए अपने गाड़ी से। ठीक है भैया, आप लोग जाओ, हम लोग निकल जाबे बे। का सोच रहे हो सतीश जी? कुछ नहीं, यही सोच रहा हूँ कि सब लोग निकल गए, आपके घर के लोग, थोड़ी देर बाद हम लोग चलेंगे, ये लोग पहले पहुँचे, उसके बाद चलेंगे, ठीक है ना? हाँ, पहले भैया भाभी उनको सबको पहुँचने दो, उसके बाद चला जाएगा हम लोग, क्योंकि इन लोग को तो पता नहीं है कि हम इन्हीं के घर वापस आने वाले हैं, इसलिए ये लोग चले गए। अभी जब हम जाएंगे तब इनको शॉकिंग न्यूज लगेगी। कोई बात नहीं डार्लिंग, 2 ही महीने की तो बात है, हमारा बड़ा बिजनेस हो जाएगा तो मैं तुम्हें लेकर सेटल हो जाऊंगा फिर कहीं। चलो, आज नंद का विदा करके बड़ा सुकून मिला। अत्ते दिन से पूरा गांव भर ताना मारत रहा कि 25-26 साल के होइ गई नंद का बैठाए बैठाए, आज बियाह कर दीन गा, विदा होइ गई अपने घर में फुर्सत। अरे पतोहियन के का पता कि नंद नंदोई दोनों हिये का आए रहे अबे विदा होई के। का कहे सासू अम्मा, कुछ कहे का? अरे नहीं बच्चा, हम काहे कहबे। अरे चलो बूढ़ा, बढ़िया है, हम जानी थे सोच में परी हो, बिटिया विदा करे दुख तकलीफ तो होता है, लेकिन विदा करब जरूरी रहा। अरे ननद, अरे दोबारा चाला आना पठौनी के रसम काल है, आज का सबका जाए का चाही। जानती हूँ भाभी, जानती हूँ, ज्यादा कानून करने की ना जरूरत नहीं है। अरे बहिनी, कई भी बात कर तू, बियाह के बाद देखे सासू अम्मा, अपने ससुरे जावा जात है, जौन है कि सतीश बाबू भी, दामाद भी यहाँ चले आए, समझ में नहीं आवा कुछ। हे दोनों भाभी, कान खोल के सुन लियो, आज से सतीश जी 2 महीने तक का हियें रहिहैं घर जमाई बनी के। जब तक इनका बिजनेस सेटल नहीं हो जाता, जब तक ये अपने घर नहीं जा सकती। इनके मम्मी पापा खिलाफ हैं शादी से, तो यही घर मा रहिहैं। बाकी और जौन रामायण पूरी जाने को, कहानी पूछे को है, तो अम्मा से पूछ लियो, उनका सब कुछ पता है। अब हम दोनों लोग जा रहे हैं अपने अपने कमरा में ही। ठीक है डार्लिंग, जल्दी ले चलो अपने कमरा में, मीटिंग के लिए लेट हो रहे हैं, ऑनलाइन मेरी मीटिंग होने वाली है। ई सब का है सासू अम्मा? हम तो सोचे ना चलो नंद रानी का बियाह होइगा, छुट्टी पावा। ई सब का है बूढ़ा? यही खातिर हम लव मैरिज से खिलाफ हन। प्रेम बियाह हमका पसंद ही नहीं बिल्कुल। अब की घर जमाई बन के रहिहैं तो गांव मोहल्ला टोला वाले का कहिहैं सब। अरे यार डार्लिंग, तुम चलो यार, बाकी सवाल जवाब ये लोग आपस में कर लिया है, हमारी मीटिंग शुरू होए वाली है। ई का है सब कुछ हुआ था, हमें तो कुछ समझे में नहीं आवत। कइ दी ना, जौन पूछे को अम्मा से पूछो। और हाँ, तुम्हें नंदोई जी, तुम्हें नंद जी, भौजाई लोग सुन लियो, जाए रहे कमरा में यहाँ, ऊपर से चाय पकौड़ी बनाए के लेके आओ और एक बोतल ठंडा मंगाई लियो। अब घर जमाई हैं, दामाद बाबू हैं, तो उनके सेवा करब तुम्हारा सबका कर्तव्य है। ई सब का होइ रहा अम्मा? जौ सुने सही कहिस बिटिया, जब दामाद बाबू आए रहे, जब बातचीत करे शादी ब्याह खातिर, त याद है तुमका बाहर ले गए रहे हमका, तो कहिन ना चलो अम्मा से कुछ, मम्मी से अकेले बात करें, तो यह कहिन ना, कहिन अगर तुम लोगन का शादी जल्दी पड़ी है तो अब हमारा बिजनेस सेटल नहीं, 2 महीना हमका घर जमाई बन के रहे के पड़ी, और जब सेटल होइ जाई तो फिर जौन है कि हम चले जाबे। और यह कहिन तो शादी के लिए राजी भए, नहीं तो मना करत रहे, कारण शादी हम ना करबे। फिर 5-6 महीना के लिए टरकावत रहे, तो हम कहने से अच्छा कर दियो, चलो महीना 2 महीना के बात है, अपन फिर चलेन जइहें, सेटल वेटल होइ जइहें तो। चलो सोचे ना छुट्टी पाई जाबे, तो चलो अब काम बढ़ेगा। अब घर जमाई बन के आए हैं तो उनके सेवा तो दिन भर करे के पड़ी ना। जाए जाए हम सोवा, पूरे दिना के जागी है ना, अब जाए जाए सोवे हम। लियो, ई तो चली गई दीदी, अब हम जाई चाय पकौड़ी बना के नंदोई जी का दई के आई अत्ती रात का तो फिर सोई। चलो अच्छा जाओ तुम दया जा बना के, वही के बाद आओ सोवा तुम। चला हम पंचे सोवा जाए, अब 2 महीना तो फिर अब रखे के परबे करी। अब हमरी सब पूछिहैं यार दोस्त, तो यह जवाब दिए के परी कि दामाद बाबू बिजनेस नहीं करी यहाँ पे। सतीश जी, का सोच रहे हो? अरे सोच रहे हैं यार बिजनेस के बारे में, बड़ा बिजनेस करे का है, तो पाँच छह आइडियाज आए हैं। अच्छा एक काम करो ना, कड़क बढ़िया चाय बनवाओ अपनी भाभिन से, और साथ में यहाँ नाश्ता में ब्रेड पकौड़ा वगैरह बनवाई लियो। अरे तुम्हरे यार मायके में इतनी इज्जत है तुम्हारी। अरे यार दामाद बाबू आहिनी घर के, थोड़ा तो इज्जत ख्याल रखें सब जने। हियाँ कमरा तक का कहू चाय नाश्ता लेके होते नहीं, कहू पूछते नहीं ना। टेंशन न ले, देखो बे भाभी से हम कही था। भाभी, ए भाभी! का है नंदरानी? का भाभी, तुमका ख्याल नहीं, घर में दामाद बाबू हैं, तो समय समय पर खाना, समय समय पर नाश्ता, सब कुछ पहुँचावा करी कमरा में ही है। बीच कुछ अपन जौन है कि जूस वूस मंगाई दिन करो, इतनी मेहनत कर रहे हैं, बिजनेस का सोच रहे हैं, जौन है बड़ा बिजनेस करिहैं अपन, जौन है कि जल्दी से होइ जाए तो हमहू अपने घर का जावे, सेटल होइ जावे, हैं? अक्कल नहीं ना कि जौन है दामाद घर पर हैं तो उनकी सेवा करी। बियाहे के 8-10 रोज होइ गई, अबे तक का बिजनेस है सोचा थी, अउ कते रोज बिजनेस सोचे में यहाँ दिमाग लगइहैं। मनई बिजनेस सोच के एक दिन में दूसरे दिन करे लागत है, जैका करे इनका रहत है कि बैठे बैठे खाली टाइम पास करत है, रोटी टूरा थी। देखो भाभी जी, ऐसे मत बोलो, मुझे पता है कि आपको परेशानी होती है, कोई बात नहीं, थोड़े दिन की और बात है, वरना मैं अपनी बीवी को लेकर खुद ही सेटल हो जाऊंगा, आपको परेशान करने की कोई जरूरत ही नहीं है। आज तो बोल दिया भाभी, लेकिन आज के बाद हमरे मनसेधू के बारे में ऐसे बोले ना, तो हमसे ठीक होई ना, समझ लियो। जाओ जल्दी चाय बना के लेके आओ, ब्रेड पकौड़ा बना के लेके आओ, नहीं बहन पप्पा अम्मा से बतौबे। ठीक है, ठीक है, ज्यादा परेशान ना हो, लेके आई थे। का जानी कतना ठूंसा थी, 10-12 रोटी से तो कम नहीं खाती दामाद। आया भुन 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 लगाया हो। अरे तुम टेंशन न लियो सतीश जी, तुमका खाना पानी नाश्ता सब बराबर मिली, तुम अपने बिजनेस के बारे में खाली सोचो। जहाँ एक शिकायत भैया से बप्पा से लगउबे ना, दोनों भौजाइन का, जहाँ जौन है इनका शुद्ध कर दिया है, तुम टेंशन न ले, सब बराबर मिली। लियो लेके आन ब्रेड पकौड़ा खाए लियो दामाद जी। देखे बप्पा अम्मा का धमकी दी ना, फटाफट दौड़त काम हुए लाग घर में। जा यहाँ कमरा से, हमरे पति देव का डिस्टर्ब ना करो। बहुत बड़े बिजनेसमैन हैं, कंप्यूटर से तेज उनका दिमाग चलत, खट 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 खट। अबे देखो कितना बड़ा बिजनेस करिहैं। लियो सतीश जी, बैठ के आराम से खाओ और पानी वानी पियो, चाय पियो, फिर तुम सोचो अपन। बड़ा तेज दिमाग है, यह तेज दिमाग होता ना तो इंसान अब तक बिजनेस करे भी लगता है, सेटल हो जाता है। देखो यार डार्लिंग, कौनो बड़ा चीज करे में टाइम तो लगता ही है। अरे हम समझी तो तुम बेफिकर रहो, हमारी तरफ से कौनो शिकायत नहीं, आराम से रहो, खाओ, अपन बिजनेस के बारे में यहाँ सोचो और बिजनेस करो। अरे गोबर कंडा करब नाही, ना मांजब बरतनवा, दहेज दइके गिन ले बानी, तोहरा के सजनवा, दहेज दइके गिन ले बानी। का कर रही यार? अरे गोबर काढ़ी, त हम कहन काढ़ी वाढ़ी के फेंकी दई, तो जौन है अपन जौन है जाई अपन आज फरा वरा बनावे कहिया कहिनी, जौन है जीजा नंदोई जी, तो हम कहन ला बनाई दई, रोज एक एक ऑर्डर लगाए रहत ही, अब घर मा काम कम नहीं ना। एक बात समझ में नहीं आई, जीजा का बियाहे के एक महीना होइ गई रहा, तो कहिन ना 2 महीना में हम बिजनेस खड़ा कर दिया। आज तक का जय बार पूछी त जीजा बिजनेस विजनेस कुछ करे लाग, तो तय बार कहत अबे तो हम सोचते ही हैं ना, 20 आइडिया आए दिमाग में, 25 आइडिया आए, यह लगाए रहत। वह तो हम पंचे सोचा करी थे, अबे तक का एक महीना होइ गई, इनके आइडिया दिमाग में खाली आवत है। अब 2 महीना में कहिन ना है कि चले जाबे सेटल होई के कहूँ अपने घरे वरे, तो अब दे एक महीना बची है, तो का करी है, अब तो सोचता ही है। एकदम सही कहे रे भैया, यह हमहू रोज पूछी जीजा से कि बिजनेस उजनेस करे लाग, तो रोज कहत कि हमरे कमरा में ना आवा करो, डिस्टर्ब होइ जाइत है, हम सोचित है बिजनेस बहुत बड़ा। अगर यही तना चलत रही तब तो अब दिन भर खाली ऑर्डर पर ऑर्डर, कबो कहिया ब्रेड पकौड़ा बनाई दियो, कबो कहिया फरा, कबो पकौड़ी, कबो फुलौरी, उनके जौन है कपड़ा प्रेस करो, धोआओ। अब बहिनियो वही मइहाँ बैलाई गए बहनोई के साथे, वहू कहिया आँखिन से नहीं जान पर नहीं कह सकत है कि हमका हमारे ससुरे छोड़ा हुआ रही चले, लेकिन कहत कि जब तक सेटल ना होबे, लई ना जाबे, हमारे मम्मी पापा इका रखिहैं ना। ए दीदी, गोबर काढ़ी भई, वो चलो दाली वाली पीसी लीन जाए, जौन फुलवा गवा है, फरा बनावे तैयारी करा जाए, नहीं जहाँ ब्यार होइहैं, जहाँ नंदोई फिर चिल्लाए लगिहैं, या कहिहैं तुम्हारे घर की मेहरिया ध्यान नहीं देती हमका, हम तो दामाद बाबू आए, नहीं इतना कहा थी, ताना मारा थी। कुछ तो तरकीब हमहू पंचन का लगावे के चाहिए, नहीं तो इतना बैठे बैठे उनका तो एक महीना होइ गई, उनका बिजनेस नहीं खड़ा भवा। अब थोड़ा चलो और 10-15 दिन का इंतजार कर लियो, नहीं तो जौन सोचेन वही करब। चलो अच्छा ठीक है, फरा वरा बनाई लीन जाए, फिर जौन सोचे अपन कहे। हाँ यार बोलो, कैसे हो तुम सब? अरे यार सतीश, अरे यार बियाह कर लियो है, ससुरारी में यहाँ घर जमाई बन के रह रहे हो, हमका पंचन का यार पार्टी वार्टी नहीं कराए हो हैं। अरे यार एक काम करो ना, हमारी ससुरारी में आई जाओ, तीन चार जने जे जने हो आई जाओ, यहाँ पार्टी कराई दिया भाई। चलो अच्छा ठीक है यार, हम 2 घंटा के अंदर अंदर पहुँच रहे हैं। अरे भाभी जी, आप मेरे कमरे में आप लोग आया करिए तो प्लीज नॉक करके आया करिए, ऐसे मत आया करिए। मुझसे अपने पार्टनर से बात हो रही थी, बड़े बड़े पार्टनर हैं, ऐसे मत आया कीजिए यहाँ पे। हाँ बताइए, क्या काम था आपको? अरे भैया दामाद बाबू, हमका कौनो हुआँ काम नहीं ना, हम पूछे या नहीं कि का खइया अपन बनाई दई। हाँ तो एक काम करिए ना भाभी, मेरे पांच बिजनेस पार्टनर आ रहे हैं, उनके लिए भी खाना और नाश्ता बढ़िया सा बना दीजिएगा, ठीक है? और सारा पक्का खाना बनाइएगा बहुत अच्छे से, और पनीर बना दीजिएगा, छोला बना दीजिएगा, मीठे में कुछ बना लेना एक दो आइटम। और बिजनेस पार्टनर बहुत बड़े बिजनेस पार्टनर हैं, सबके लिए बना दीजिएगा। और जाइए, अब हम काम कर रहे हैं। दहिजरा का पुतऊ अपना का अपना खाती बैठी बैठी 10-10 रोटी हुरा थी, ऊपर से जौन है अब इनका बिजनेस पार्टनर आए रहे, आज आवे तो आज अच्छे से इनका हम खवाई। चलो काम तो बन गया, सारे यार दोस्त आ जाएंगे, आराम से खाना बनेगा, पार्टी करेंगे अपने कमरा में बैठ के। दो बोतल मंगा लिया है, आराम से दोस्तों के साथ पियेंगे और खाएंगे, मौज करेंगे। ससुरारी का क्या मजा है। हे बिटिया, अत्ते दिन होइ गए दामाद बाबू, कबे बिजनेस करिहैं बिटिया? 2 महीना हुए चाहती हैं, हैं? तुम्हरे पंचन के बातन मइहाँ घर जमाई बनाई लीना, बेटवा पतोह गुस्सात है, पतोहियन का सेवा करे के परत है, खाना दाना रोटी दाना का ध्यान दिए के पर, नाश्ता पानी का। अरे अम्मा, काहे तो टेंशन लियात ही? बस ये थोड़े दिन के 8-10 रोज, 15 रोज के और बात है। 2 महीना बीत गई तो का भा, 2.5-3 महीना बीती जइहैं तो का होई? बड़ा बिजनेस ना करिहैं तुम्हार दामाद बाबू। तुम्हार बिटिया खुश रही, एकदम फूलन पर सोना पर हीरा चांदी पहिया रही, समझ गए? तुम्हारे दामाद बाबू का दिमाग एकदम कंप्यूटर, कंप्यूटर। हाँ, बहुत बड़े बिजनेसमैन बने वाले हैं। कहाँ जाता भैया हो रे, बैग वैग लइके? हाँ भाभी, औरी कहाँ जातू है? हम लोग जाए रहन अपने अपने ससुरारी। ससुरारी? काहे खातिर जात बेटवा? हे सासू अम्मा सुनो, अब ना नंदोई जी का देख देख के इनहू पंचन का भूत सवार होइगा, बड़ा बिजनेसमैन बने का। आपन ही आपन नौकरी ड्यूटी छोड़ दीन दुई जने। अब कहत कि हमहू जीजा जी की तरह जौन है बड़ा बिजनेसमैन बनबै, तो कहत हियाँ तो होई ना पाई, आइडिया तो ससुरारिन में रह के आवत ही ना। तो कहत 2 महीना रहबै, बहुत सारे आइडिया अइहैं जैसे जीजा जी रहत हैं अपने ससुरारी में। हाँ सासू अम्मा, यही खातिर हम पंचे कहन चलो भाई, जब नौकरी ड्यूटी छोड़ के बैठे तो चलो अपनी अपनी ससुरारी में रहा चले, अपन 2 महीना तक का अपन आइडिया लिया चले, फिर अपन बिजनेस जब सेटल होइ जाई तो फिर आयो लौटी लौटी। ई का है अम्मा, तोर दामाद जौन है बड़ा बिजनेसमैन बना चाहत, या उ सब नकल करे में जुटिया है। अरे ऊके दिमाग कंप्यूटर की तरह तेज चलत, इनके सबके थोड़े चलत ही। अरे काहे ना चली बहिनिया कंप्यूटर की तरह, आखिर का हम पंचे कम पढ़े लिखे हन का? जीजा जी की तरह हमहू पंचे पढ़े लिखे हन, चली काहे ना? आ ससुरारी में कुछ ज्यादा दिमाग चलत है, तो वही खातिर हमहू पंचे कहिन चली ससुरारी, का पता हुआँ ज्यादा दिमाग चली जाए। अरे अम्मा, ई पंचे चले जइहें तो हमरे पति कइहाँ जौन है मनसेधु का हमरे खाना नाश्ता पानी को ध्यान रखी दिन भरी, सियावा को करी? अरे नंदरानी, तुमहिन सियावा करे, अब हमहू पंचे अपने अपने मनसवन का बड़ा बिजनेस करवाई जाए। अब तुम पंचे अपन अपन मनसवन कइहाँ करवाए रही, तो हमहू तो जरूरी है बड़ा बिजनेसमैन बनावे कइहाँ। तो ठीक है, जब यही सब चले जइहें चारियो, तो हमहिन का करबे रहे के? बुढ़ौनस के जब तोहू चलो अपन एक एक ससुरारी में, एक जनन के बुढ़ौना ससुरारी में रह ले, एक जन के हम अपन बिटिया हो, तुम अपन मनसेधु का अपन बनाओ, खवाओ, बड़ा बिजनेसमैन कराओ, आ हियाँ रहा दुई जने। अरे भैया लोग, कुछ सोचे के चाहिए, जब तुम मंचे चले जइहे तो हम मंचे ई घर में का करबे रही के? लागत हियाँ बात बिगड़ गए। 2 महीना खूब ऐश कर ली ससुरारी में, भगइन का परी। अगर यही सब ना रह जइहें भौजइवे तो फिर हमका रोज चाह नाश्ता, ब्रेड पकौड़ा, फारा समोसा, टिक्की, ई सब बनाए के को दई। हमहू को भागे के परी, नहीं तो इके नंदन से तो कुछ सपरत नहीं ना। भैया भाभी लोग, हम लोग जाए रहेन अपन जौन है, सेटल होई रहेन अपने घर मा। अब अत्ते दिन बहुत होइगा, अब बिजनेस उजनेस अब कर नहीं पा रहेन, जही होई तही होई, हमका जाए दियो, बाकी आपो लोग करो जाए, हमार शुभकामनाएं आप लोगन के साथ है। अरे दमाद बाबू, तुम कहाँ चले? तुम्हार तो बड़ा बिजनेस भावे नहीं भवा, तुम्हार तो रोज आइडिया आइडिया सोचा करत हो, और रोज तुम्हार बिजनेस पार्टनर पाँच पाँच छह छह ठुआ आवत है। हमार पतोहिया बनावत खवावत परेशान होई जाती है। एक काम करो, तुम पंचे हिये रहो, हमहू चलित अपने पतोहियन के नैहरे में बैठी चले, वहू पंचे अपन अपने जिंदगी बारे में यहाँ बड़ा बिजनेस सोचे, अपन तुम पंचे रह जाओ। अरे नहीं सासू मम्मी, आप लोग रहो और जौन है कि करो, जौन करे के होए, हमका जाए दियो। और अत्ते दिन बहुत रह ली ना, अब आगे अब देख लियाबे, कहूँ किराए उराए पे ले लियाबे कमरा। चलो डार्लिंग, साथ में चली। चलो ठीक अम्मा, जाए दिया हमका, अब बाहर कहूँ किराए उराए पे कमरा ले लिया, अब हियाँ रहिन के का करबे, जब सब लोग चले जइहें तो ताला लगाई दियो। हाँ जा बिटिया, जा, जहाँ अपन रहा सुखी रहो। आइडिया काम करी गे रे पतोहिया। तो आए तो सासू अम्मा, हम पंचे बढ़िया प्लान बनाने, ई भी प्लान ना बनाई तो अब भाई दुई जने भगबो न करती। हम पंचे समझ गए ना दमाद बाबू जीजा जी का कि कौनो बड़ा बिजनेस जिन्हों नहीं कर रहे। 2 महीना से ऊपर हो गए तो समझ गए कि इनके अब आइडिया अब प्लान ही बन रहे। अबे तक का तो मने बिजनेस खड़ा कर लिया था 2 महीना में यहाँ। तब समझ गए नहीं खाली टाइम पास कर रहे ससुरारी में रह के। तो हमका पंचे के मजबूरी में प्लान बनावे के पड़ा। अरे बढ़िया रे पतोहिया, जाए अपने अपने घरन में यहाँ रहा जाए। अतने दिन से हमहू का अनाथ अनाथ हमार जीव उबि गवा। एक तो कौने मुश्किल में बियाह भवा, बियाह भवा तो लई नहीं जा सकता यार। दमादो बाबू जमाई घर जमाई बनी गए। आओ भैया बहनी होरे, कैसे आप सब लोग? तो भैया बाबू बहनी होरे, वीडियो कैसी लगी जरूर कमेंट करके बताएं, लाइक करें, चैनल का सब्सक्राइब करें। चैनलवा का नाम हमरे है दिव्या आरबीएल, और जरूर सब्सक्राइब करें। और बहुत सारा प्यार सपोर्ट बनाए रखे के लिए आप सबका बहुत बहुत दिल से धन्यवाद। और एक बहनी मैं कमेंट करी ना, उनका नाम ले ली। तो बहनी के नाम रहा बीना श्रीवास्तव, स्क्रीनशॉट लगी है। बीना श्रीवास्तव लखनऊ से बहनी है, लेकिन ना वेरी नाइस वीडियो, मजा आ गया। तो बहनी आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद। प्रॉपर एक दिन जौन है कमेंट वाला वीडियो जरूर बनी और सब लोग अपना अपना कमेंट में नाव जरूर लिखा करो और कमेंट करा करो, तो हम जरूर सबके नाव ले आवे। तन्मय मौर्य भैया हार्ट के इमोजी दीन है, आपका भी बहुत बहुत दिल से धन्यवाद, बहुत सारा प्यार हमारी दिव्या आरबीएल की टीम की तरफ से। और वंदना पांडे आजमगढ़ की आईडी से आवा रहे कमेंट कि हमारा भी सपोर्ट कीजिए, हम आपका वीडियो देखते हैं। तो बहनी जरूर सपोर्ट करबे, आपका भी बहुत बहुत दिल से धन्यवाद बहनी। सबिता मौर्य बहनी कमेंट करे रही, लेकिन ना बिना देखे मैं चाय पीती ही नहीं हूँ। और बहुत सारे दिल इमोजी दीन है। अरे बहनी बहुत बहुत आपका दिल से धन्यवाद। हमार वीडियो बिना देखे बहनी चाय तक का नहीं पीती हैं, तो हमार वीडियो देखत देखत चाय पीती। तो बहनी आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद, बहुत सारा प्यार, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहनी। हमार वीडियो इतने पसंद आवत है आप लोग का, बहुत एकदम जू गदगद हो जात है। अगला कमेंट करे रही हमारी अंजलि तिवारी बहनी, बहुत सारे हार्ट के इमोजी दीन है, तो आपका भी बहुत बहुत अंजलि तिवारी बहनी आपका धन्यवाद है, हमेशा कमेंट करती हैं। अगली वीडियो में दो चार लोगन के नाम बारी बारी से इतना लिया जाइए, तो बहनी होरी अपन अपन नाम जरूर सब लोग लिख दीन करो। तो बहुत बहुत बहनी होरी सबका दिल से एक बार धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद।